बुढ़ऊ के अपने? हाँ, बुढ़ऊ के। नाहीं, बुढ़ऊ के, हमका। तो प्रधान का तो बड़ा उल्टा सीधा बोलत रहा लड़किया। ए, प्रधान बाबू, भागे काहे के? का बोले? हम, साहेब, हम पुलिस उलिस देखे, हम भागा काहे के? पुलिस देखे साहेब, हमार गाड़ फाटत है। गाड़ फाटत, महू मनई है। एका डर लगा साहेब। के का? एका डर पहले। एका लग जा श्रीवास्तव जी। अरे प्रधान जी नाही। एका थाना। अरे प्रधान जी नाही, ऐसे तो है प्रधान जी। बोले, खड़ा, खड़ा, खड़ा। अरे प्रधान जी नाही, प्रधान जी नाही। हाँ? गोली की ना करो भाई, ना करो भाई, ना करो, ना करो। साइड खड़ा हो। प्रधान जी क हाथ लगइबे? नाही, गोड़ा छुअत रहे। बस हटल अब। मैडम जी, का आपसे बताई हम? का भा? हमें नैहर कौनो प्रूफ है ना, ना अपने नैहर कैसे जाई, हम भाग के आए रहे। भाग के आई हो, तबे नाम रोशन करके अपने घर दुआर के। मारे एकदम नाक कटाई दे बाटू, भाग भाग सब दुनिया आए गाँव में। रुकबा? साँझ के फोन कर, तुरंत लिया चला आए। काउ बताई, जब से एसआईआर फार्म एकदम लागू भा बाटे, तब से एकदम जिए दुश्वार हो गए, दिमाग खराब हो गए बाटे। दौड़ दौड़ जात है। लिलियन कुल भाग के आ है, अपने माई बाप के रोशन नाम का क्या है, एकदम मारे नरक कर दे हैं। इन्हन के डाला बोला अपना नाम है। हाल ये है, ये घर लाद, खरचोली, खरचोली, परचोली, पता न कवन कवन नाम बाटे। चली देखी तो। केहू बा? खरचोली घर ये है के? ये दिखाता हूँ ना बे। का बताई? अरे केहू बा? हाँ, के हऊ? आवत है। आवा जल्दी से। ठीक बा, आवत है, जाई देख के हमरे घर आए बा। हाँ बहिनी, के हऊ? कब चिल्लात हऊ? के है आए बा? जाई देखी तो, बतावा के हऊ? तोरे नाम कैसा हो? तोरे नाम फूलमती है के? हाँ, हमारा नाम फूलमती है। अच्छा, रे धरिए ना आवा। बताओ। खरचोली तोरे घरे में है? हाँ, खरचोली हमारे हस्बैंड हैं। अच्छा। हाँ। एसआईआर का उ फार्म लाई हो? अरे मैडम जी, का बताई, तब बताई। हाँ, बतावा। का बतावा, का कहत हऊ? मैडम जी, का आपसे बताई हम? का भा? हमें नैहर कौनो प्रूफ है ना, ना अपने नैहर कैसे जाई, हम भाग के आए रहे। भाग के आई हो, तबे नाम रोशन करके अपने घर दुआर के। मारे एकदम नाक कटाई दे बाटू, भाग भाग सब दुनिया आए गाँव में। मैडम जी बताओ तब कौन जुगाड़, कुछ बताओ तब जाए। कौन जुगाड़ बताई हम? भाग भाग के आए, नाक कटाई दे हऊ, अब ऊपर से कहा तो कौन जुगाड़ हम बताए, बतावा। अरे मैडम जी सुनबू पहले। हाँ बतावा। बताओ कौनो दिमाग हमें दा, जाइए अपने नैहर जाए, नंबर वंबर लेके आई तबे तो आपके देबे। तू जा लेके आओ, देंगे तोरे घरे वाले, जा तू एक दाएं। भले तू उधर जा अपने घरे, तब देखा। अच्छा मैडम जी, जाब दे देंगे नंबर। हाँ, तुरंते देंगे, जा तू लेके आवा। हमरे बाबू वो बहुत खराब है, घरे में हलई न दे। जब से कहें तू भाग के जा तो हमरे दुआरे आऊ जी। अगर उ फरमा तो न जमा करबू ना, गाँव से निकाल देबू तू। खूर है मैडम जी। और कतवा काथे जा लेके आओ अपने नैहरे से। चला ठीक मैडम जी, जाब लेके आई। हाँ, जा लेके आवा। का बताए, हमरे एक जने का जने कहाँ गएन, अउतेन त उन्हें दिमाग लगाइत रची, पूछी पूछी कैसे काव करी, हमरे बाबू अबू हलाई देइहैं ना हलाई देइहैं। हमार भौजी देख के हमें जरत देखा, अब जुगाड़ लगाइत है, आवे हमरे का जने कहाँ गएन। ए, खाना लाओ, खाना लाओ, जल्दी जाई। तोहका त खाइन खाइन परी बाटे, हाँ, बीएलओ आए रहिन है के बैठा तब बताए। का करे यार? हाँ, नंबर मांगत है, ना हम तोहरे घर से निकल जाबे। तो मोबाइल नंबर हमार दे दे तुम। अरे, तू तो एकदम पगलाइ गया है, मोबाइल नंबर नाय, हाँ। तू हमरे नैहरे के प्रूफ मांगत है। तुमका खेतवा बारी मिले का? अरे, भगवती धरी, तोहका खेतवा बारी चापे बाटे। तब का करे? हम तोहरे घर में जौन तोहार माई में बसाए ले है ना, तोहार माई में घर में से निकाल दे हैं। अच्छा, जौन एसआईआर वाला फार्म हाँ, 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 सही कह, इहे वाला बताए गए हैं मैडम जी। अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं, सुना, हम जाम ना, तू चला। नहीं यार, तोहार यार, लिबियाई के आए रहू ना, जा लेके आवा। हे, अब अहीं तो लिबियाई के, जब तो लियावे के रहे के, तब तो सनकी मनकी बार के लिया के चले आए के। तब ई लागू ना रहा, हम थोड़ी जानते हैं, तब लग भागन है तो का हम। यस जानत होई तो। तब हम काउ करी, तू हमरे साथे तो चला। खुद समझाए चाहत रहा, महतारी बाप ना तू कटाऊ है, भकाए भाऊ है। अयो, लड़के गलती ना हो। तब तो कहा कुछ ना हो, जानू आवा। हाँ, तब तो यस कहा है के। अच्छा, चल, हम चली? हाँ, चला। चल, ले चल। हाँ, चला। बहिन, लड़कन बच्चन कुल चला गए, साला हम भूखे मरत है ये। सब लड़किया बच्चा लइके चला गए, हम साला चली का करी, कुछ समझ ना आवत बाटे। और तू भूखो लागो बहुत जोर, चली खिचड़ी उचड़ी डाल ले, खिचड़ी उचड़ी डाल बनाई ले, अगर संझा लाग गए तो ठीक बा, नाहीं तिरंगा सबका हम काट दिया पिठिए उठिए, चली खिचड़ी उचड़ी बनाई ले। आवा, जल्दी जल्दी आवा। हे सुना, हम पैदल जाब ना। तो कहता है जहाज ना लइ आए हम। तू चाहे जवन लइके आओ, चाहे जहाज लइके आओ, चाहे हेलीकॉप्टर। जौन हमरे बा, उन सुखी रहा, हम पैदल लइ आए। नाहीं, हम तो पैदल ना चलब, ठीक बा? अच्छा, यार, सखी ले चली का? हमरे बे सखी उखी देखी कहीं आ देखा भाग के गइन, पैदल ही आवत हई। आज बड़ी सखी के मोह लगा, कम ना सखी जानो, हाँ, तब तो तू ही इतना बड़ा मुँह काढ़े रहे है कि अब तो जौन रोबान रोबात है। लड़के सारे वैसे हरामी होत, जो का लग जा। अरे हम जानता ना कुकुर होत है तो। आवा। चला। अरे राम, सब मोटरसाइकिल पर जा, तुम साइकिल ले आए। दो चक्का हूँ रात ना, दो चक्का ही हूँ बा। चला भाई। ठेले चलता ही, ठेले चलता। चला, अब तो मजबूरी चलही पड़े। चला, गिरा और आज ने हाथ गोड़ तोड़ दा। हमार माई का लंगड़ात आवत हई। अरे, तू तो ऐसे चलाई चलावत है, हमें बहुत देर लागत बा। देख के चलाई, कैसे चलावे जावे? का बताई, हमार पहले हम समझन ना। अच्छा, ये बतावा, कहो। घर आई, घर है ना? हाँ, सुना, अब्बे हमार बाबू हमें दो घर में हलाई दे, दहना हलाई दे, तुम्हें भगा के लइ गया, हम कैसे हम आई है? देख, तैं आगे चल, पाँच पाँच चल, दिने जाए, छुट्टी ना, ना, ये देशवा से निकाल उठब हम सब। हाँ, भाई, सही। दिक्कत तोहार बा, हम तो हमरे मातारी बाबू पोस नहीं, जे तोहार ना तो हम दूसर बियाह कर लेब। ठीक है, तोहार, हमारी दिक्कत बा, तोहार ना दिक्कत बा। हम बताओ देश खाइए है, तोहार ना पता तू कहाँ खाओ। आगे चल। चला, हमें बहुत देर लागत है। चला। कहाँ पे भाई, जा, जिन जाना। चला, चला। चला। आगे चला। चला। आगे चल, आगे तू चला। हम आगे नहीं चला, आगे चल। अच्छा, ठीक बा, जात है। चल, जल्दी चल। अच्छा, ठीक। चली, आलू उलू बनाई, काटी पीटी, अपना सब्जी का भाई, ये इतना आलू बची बे। ठीक बा, आज सब्जी घरे के बा, बाजारी में से लेके आओ खरीद के। चला, इतना बहुत बात है। चला, खाए भरे के बात ना, सजवा के आप खरीद के लाओ। अरे बाबू। अरे, अरे, हट, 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 अरे बाबू, हट। मैं तो चीन्हत ना है, तो अरे नहीं, हम तोहर बाप ना, हम तो वही दिन मर गए, जो दिन तक छोड़ चली गए हमका। अरे बाबू, हम गलती हो गई, अरे नहीं, नहीं। बिटिया रहे है क्या? हमार बिटिया तो वही दिन मर गया, हम मर गए तोरे लिए। चल हट। जौनी दिन हमार घर छोड़े, वही दिन तई चले से। बाबू, माफ कर, तोहार बिटिया रे बाबू, माई कहाँ गइन? माई वही सब नैहरे गए हैं। अब तई काहे, काहे मेरे दुआरे? बाबू, नमस्ते। तई कौन है? बाबू, हमन के अच्छा, तई रहे? हाँ, बाबू। बाबू, तोहार गवैया अनचिंत ना आया। तो काहे के शर्म करे, हम तोर शादी बियाह कइ दे हुए, कायदे से राजा के नाय बरात आवत, और तई काले लइके लेके, काहे के रहे ले? बाबू, हम उनसे प्यार के है। प्यार करे रहे, साले ने बेइज्जती करा दिया हमार पूरा घर। बाबू, बियाह तब करता, अब करता, बच जान ला, वो ऐसा, कैसे, कैसे लोग नंबर देता बाबू। हाँ बाबू, वो दादा, हम जाए घर अपने, अपने घर बस से जाए बाबू। अरे ठीक है, भले बा। ओसे बस, ओसे भगाई तो वो ठीक रहे, जैसे बाबू, हमें वो परिवार नकल निकलवा दो, ना हम अपने घर ना बसे पाए बाबू। नकल निकलवा दे, हमरे बीएलओ वाली आए रही ना। अरे तब हम जाने कि पच्छू से कैसे सूरज निकल गया, पूरब तो पूरब से निकलत रहा ने। कई का करते? भाग से, भाग, भाग। दिखाए ना पड़े हमरे दुआरे ना। बाबू, हम तो अब तो भाग जैसे। ना है बाबू, तोहार बेटिया जैसे बाबू, तू दया, तू पैदा करे हैं बाबू, तोहरे दया ना रचो आवत हमरे रचो दया ना है। माल भैया, माल ना बर्दा, उ करे, हमें सिलाए बहिनाइन। जाते हैं तोहरे गाँव प्रधान के लिए आए। तो चल ये सब भाग, भाग। प्रधान के लिए आए आवत है, देखित का करत है प्रधान। नहीं बाबू, बाबू उनके काम जिन पर बाबू। देखत है कैसे कहत बाबू? कहे दो, वैसे तो चला जाए, ऐसे बताई देत है। बड़ा है बाबू, दे दे बीएलओ के नंबर, बीएलओ वाले आ रही नंबर। अब भाई कुछ नहीं मिले, अब भाई तोर भाई आए, समझौता होए बाद में, तय चल। नहीं बाबू, बाबू का माए समझबा, हमें नकलिए चाही, वो परिवार रजिस्टरिये निकलवा के हम मदद लेके चली जाए। जात है, जात है, काहे ना प्रधान है, आज बिना प्रधान लिया है, बिना वोटर लिस्ट नंबर ले जाम ना, जात है प्रधान लिया के देखी तो। प्रधान जी। का हो, का बात है? प्रधान जी, चला हमार वोटर लिस्ट नंबर लेके रहा देते हैं, बतावा। अब मान ला हम सोचे प्यार मोहब्बत ले चला गए हम, तो मिले के चाहे तो हम कैसे देश में रहब? अरे चला, हम देवावत है। हाँ, चल देवावा। चला। नंबरवा दे दे है, पारिवारिक नकलिया निकलवाए के। हम चला तो प्रधान। कुछ न देबे। चल। तो कागज न देबे इनसे। नाही बाबू, ओका बहुत जरूरी बाबू, तू न देबा बाबू, भैया तो और हमें खेदी। का हो? ये का है? का हो? अरे प्रधान जी, आओ, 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 बैठे, बैठे। का बात है? नमस्ते प्रधान जी। अरे प्रधान जी, बैठे, बताओ सही, बैठे, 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 बैठे। ई कब आए हो? अरे प्रधान जी, आए अब आधा घंटा होत बेकार। ए राजू, तो भाग के गए रहे, पूरा गाँव के नाक कटा दिया, जो बाटे, कहाँ का आए बाटे? अरे आए बउआ, जो परवा रजिस्टर ना लागत बा नंबर बा, वही टाइम आए तो रोज आवत बा। SIR, हाँ, SIR वाला। हाँ, वोटर लिस्ट के नंबर। हाँ। हाँ, हाँ, स्कूल वाले मैडम मांगे हैं, BLO मांगे हैं। हाँ, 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 प्रधान जी। अच्छा। ए प्रधान जी, देवाई दे। भाई, प्रधान जी से बतावा, नंबरवा दिवाए दे हमरे बाबू से, कब से बाबू से कहती, बाबू हमरे देत ना है, परिवार नकल निकलवा के दे दे, हम अपने घर कम कम जहाँ गए प्रधान जी, वहाँ सुकून से रही। अरे ठीक बा, बहुत सही बा, तब तो ऐसे भाग के गबे के है, रहिए तो ऊस भागाई। बस, यही चाहत है हम। कहो प्रधान बाबू, तोका लिया रहे हम, मैं तो उनकी ओर से बोला था। त अपने गाँव देश को ना बोली का, ई गलत कहे बाटे, का बोलत है ये? अच्छा, ई बताओ प्रधान जी, गाँव देश को तो बोलत है, तोहार बिटिया पदे में महू लागित है कि कम नंबर हमरे बाबू दिवाई दे, कम जहाँ गए वहीं सुकून से रही, ना तो हमार बूढ़ा मार के खदेड़ दे, हम अरे कहाँ तो जाब? बिटिया, बिटिया के ना रहत हन कि तोहार शादी बियाह होई गयो होत बढ़िया कायदे से, अच्छा घर परिवार मिल गयो होत, भाग के गए है, बेइज्जती करा दे पूरा गाँव देश में। प्रधान जी, पुलिस बलवावा, एका जोन बाटे पकड़वा दिया। नहीं बाबू, ऐसा ही नहीं करा बाबू, पुलिस तोरा बलवावा, गोड़े फोन करके। गिरी बाबू। प्रधान जी, हम मानब नहीं। हाँ, हाँ, हम बुलावत है, बुलावत है। नहीं प्रधान जी, सुना पहले, कम कम तोहार बिटिया लागित प्रधान जी, तोहरो पदे में। हेलो, हाँ, हाँ, श्रीवास्तव जी, हाँ, हम प्रधान बोलते हैं। हाँ, अलीपुर गाँव से, हाँ, हाँ, प्रधान। हाँ, थोड़ा मैटर फंस रहा है कि आप आ जाए जल्दी। ठीक, ठीक, ठीक। आवत है ना? आवत है। बहुत सही प्रधान जी, बहुत अच्छा काम किया तू हमारे ताई। जान लगी बेइज्जती होए से बचाए दे से, एक तुरंत भगवाए दे से। नहीं बाबू, हम देब ना प्रधान जी। बाबू, तू ही चाहे जवन कह सकत बाबू, तू नंबरवा दे दे बाबू। हम ना दे सके। हाँ, तो अब बाबू प्रधान जी आए, अब प्रधान जी आए हैं, इन्हें निर्णय करिए, इन्हें खाते कुल बा। दारो मदार कुल नहीं खाते हम सौंप दे। अच्छा, बताओ प्रधान जी, प्रधान जी, तू ही कुछ कह सकत है, हमें नंबर दे दे प्रधान जी। प्रधान जी का करी? नहीं प्रधान जी, हम कुछ ना जाने, जैसे इनके सबके हेल्प कर, वैसे हमारा हेल्प कर, तोहार बिटिया मऊ पदे में लागे। ना, हम ना कर पाए। नहीं करे के पड़े हम प्रधान जी फोन कह दे बाटे, अब आवत हन दरोगा साहब, वो नहीं फैसला करी है, वो सब जोन कुछ होए लिखा पढ़ी के साथ होए। बस प्रधान जी, हाँ। सही कहा थे। थाना में कोई हवलदार नहीं है, तो साला हमको दौड़ना, हाँ, नहीं बुला रहे हैं, कहाँ जाना? अच्छा, हो इसका दी। अच्छा, वही बाटेन तो प्रधान, का बात रही सब तो भैया, एसआई वाला एकदम मैटर पूरा गंभीर बा। चलिए देखी तो का बा। चलिए देखी प्रधान का आगे बुला रहे हैं। एसआई वाला मैटर बहुत ज्यादा बाबू, हमें दर्द, हमें अरे प्रधान जी, बाबू। आप बुलाए थे का? हाँ, सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो, क्या बात है? बैठो। बैठा है, थोड़ा हम मैटर जोन बाटे फंस गया रहा है, एसआईआर वाला मैटर चलता बाटे बहुत ज्यादा। प्रधान जी का बताई, और जानला? जौन जैसे जितनी लड़की रहिन है कि भाग बिगड़ के गई है ना, हाँ। अब उनकर सबके समझ में आवत बाटे। अब बीएलओ जौन बाटे मांगत बा, तो आए हैं नैहरे में वोटर लिस्ट के नंबर मांगे, तो बाप देख लिए राजी ना आई बा। साहब, अच्छा, अच्छा। आप हमें ये लड़की रहे जो मैटर में लगा कर रही क्या? हाँ, हाँ, यही लड़की के भाग रहे हैं, मैटर आपके पास करा आई गई ना, फोन आके रहे। बाबू सही कहा प्रधान साहब, हाँ, प्रधान जी, देखा, ये तो यार। परिवार नकल देखा निकल, बाबू धरे निकल दिए ना। देखा दरोगा साहब, ये तो यार। बात तो हाँ। हाँ, हम देब ना दरोगा साहब। बाबू। हम देब ना इनका। साहब, हाथ जोड़ते बाबू, हम इनका देब ना दरोगा साहब। अब देखा, हम भैया प्रधान के माध्यम से आए हैं। अब मुखिया प्रधान हैं, अब जैसे समझे ठीक बा, जैसे वो देख लिए राजी ना आए हैं और न दें, हम और राजी है, बस। न दें। लेकिन वैसे भाई, जैसे बिटिये इनकर है, मान ला, जमन भाई कुल भवे तो सबके घरे लाल, मान ला, साहब, साहब, लीला है। हम अपने घर ठीक है, अगर मान ला अपन दे देंगे तो ठीक है, रहना देंगे भाई, अपन समझत जा। अच्छा, जोन लौंडो भाग के लइ गर है ना, हाँ। उहो आइबे साथ में। उहो आइबे? हाँ, उहो तो हमारे घर से लिया के हमका आए सही कुछ उल्टा सीधा बोलत रहा का? ए राजू, आए, नहीं साहब, झूठ, प्रधान जी झूठ बोल रहे हैं साहब। पहले इनसे बतिया प्रधान से। ए राजू, आए पहुँचते इनका रोबाई लाग। हाँ। हाँ? हाँ, हाँ, दरोगा साहब, ये जान ले कि जैसे लागत मार खाई जात। अरे मारे दौड़ा रहा, लेकिन प्रधान जी रहे, प्रधान जी के जान ले एकदम। लौंडो बुलाओ, कहाँ से? ओका दरोगा साहब चाहे जैसे। यहीं रहा है। एक ना सुनो, दरोगा साहब, ओका पहले हेर के चार डंडा ओकरे गाड़ी मारा। ए, घर ले चल थानो, ले चल थानो पे मारे नंगा कर दे। हम कहा था जब हम आए, हमका यहीं कह के जब हम बात करे लगे ना तो वो भाग ले से घर के पीछे करिए होए। चलो देखी तो, कहाँ गए? हाँ, वो अरे मोरे राम, का बताई, प्रधान सारे बुला रहे। वो सारा पुलिस बुलाए, लागत बुलाए। अरे मेरे भाई। हाँ। ये बताओ प्रधान। हाँ। लड़कियों को कौन गया है कि? अरे यार, दरोगा साहब, ये हो रही चला। धर गया? हाँ यार, यार। तो आज बड़ी झाल वाल दिखात हो। अरे, यही झली में भाग के आए। झली में भाग आए? हाँ। ये बतावा, तब राजू कैसे मिले तो लुकाए को इतना कि भो? दुनिया के भिठौल लाग बाटे, हैं? सरपताऊ रखा बाटे। कितना देर भा है? ई कोठियो हमरे होते मान भाग का लाउन? जैसे तोहका देखे सके तैसे तुरंते भगा है। राजू तोका पकड़ लेके चाहत रहा। अरे, तो कैसे हम अब्बे ससुर दुई बसेटा मारे तब कुल हम तो सही हो गया इनके दोनों जने के चक्कर में बैठ के बतियाए लागे है, जैसे तू अच्छा, अच्छा, भाग चल। ओ प्रधान, हाँ। तोरा बड़ी हेवी अरे जान में माई, दरोगा सारा है। हाँ, राम। यही भाग के आए है, यही वो और बात है। सब दरोगा सार गा, भाले गा। अरे बाल बाल बच ओहो गए। प्रधान, ये सरवा। देखात तो ना है वोटर लिस्ट नंबर में एकदम बर्बाद हो गया, जान ला। आज बस ससुरारी कब नहीं आएगा। ओ प्रधान, ये लड़को है? हाँ, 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 हाँ। बताओ का करी का? ये यार, एका लइ जा थाना में बंद करा। हाँ। एका बाल भे कुटाई करा। अरे प्रधान, दरोगा जी सुना, पहले प्रधान जी का करावत है? का उल्टा सीधा बोले प्रधान के? कुछ ना बोले। और उनका का बोला है? के का? दोनों का ना हो? बुढ़ऊ का अपने? हाँ, बुढ़ऊ के। ना है, बुढ़ऊ का है का? तो प्रधान का तो बड़ा उल्टा सीधा बोलता रहा लड़के। ए प्रधान बाबू, भागे काहे के? का बोले? हम साहेब, हम पुलिस उलिस देखे, हम भागा काहे के? पुलिस देखे साहेब, हमार गाड़ फाटत है। गाड़ फाटत महू मनई है। एका डर लगा साहेब। के का? एका डर पहले। एका लग जा श्रीवास्तव जी, एका अरे प्रधान जी नाही। एका थाना। अरे प्रधान जी नाही, ऐसे तो है प्रधान जी। अरे खड़ा, खड़ा, खड़ा। अरे प्रधान जी नाही, प्रधान जी नाही। हाँ? गोली की ना करो भाई, नाही। तो आप लोग जी, आप ना करो, आप ना करो। साइड खड़ा हो। प्रधान जी खात लगाई बे? नाही, गोड़ा छुअत रहे। बस हटा ला बे। हे धरो भाई, जाए दे, हम अपने महल लेके चला जाब। का कोई प्रधान? एका ला जा बंद करा। बंद करा। हे, प्रधान जी, हे जिन करा। पहले जेल के हवा खाए, तब समझ में आ जाए। देखा, तोहरे वाली बात बा प्रधान। हाँ, हाँ, ठीक है, श्रीवास्तव जी के ला जा बंद करा। भगवा। ना, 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 ना। भगवा। चल सारे थाने में। ले जा श्रीवास्तव जी का, ले जा सारे पकड़ के बंद कराओ, कहीं बाल भे लतियावा। ठीक, तब एक ठिकाने आ जाए, कहीं दिमाग। ठीक, ले जा, हाँ, ले जा, जा। चल। तो राजू, का भाव? अरे, ये सरवा भाग ले सरवा। अरे यार, हम तो का बताए यार, हमार कुलोरिया से गड़बड़ाई देत है साला। हम तो वोटे के चक्कर में पड़ा रहे है कि ओका सजा देवा देत, और एकरे घर कुलोटवा हम लई लेत, और हम ही देत ओटवा। जब तोहका उल्लू सार बनाई देत, हमका सार उल्लू न बनाई पाए, इतना सारा छोड़ा के भाग ले, का करी बे? तोहका राजू के नौकरी सौकरी दे दे, तोरे खुदे दम ढेकार नान यार, वो छोड़ दे, भाग ले तो इतना, ये सब पकड़े चाहिए, हम सिखाई दे, ये पकड़ा तुम पुलिस वाले ऐसे, ताकि कौनो को भाग न पावे, समझा? हाँ, सहूर सिखा करा, चला। तो हो गया, अच्छा, बताओ, तब का कहिए, बतावा। का कहिए, वो कह जा हेरा। चलो, ठीक है। हाँ? अपन टीम ले जाए के।